ए बहिनी, तू केकरे घरे रहत ही हो? हम अपने घरे रहित ह हो। तू कहाँ रहत ही? का करे के पूछत ही, का करबू? ये हमारा जिज्जी, ये मोरी मैया, अरे दादा, ये तो ई मेर बोलत ही। एक बाती का 100 जवाब। हे, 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 कहाँ एक बाती का 100 जवाब दिहन है, चार पाँच जवाब दिहन है। ए दादा, कतरनी अस तहार जीभ चलत, केकरे घरे आई हो तू? हे, हे, जबनिया संभाल के बोलेउ। ये तू तो जलेबी एतना सोझ देखात हो। तू हंसिया एतना सोझ देखात हो। अरे हमार बहिनी, एतना नीक से तुहसे पूछन केकरे घरे आहियो, और तू जरूरत से ज्यादा टेढ़ देखात हो। कौने अलंग तुहे टेढ़ देखाइत है, एतना सोझ खड़ी है? ये यह नाते तुहसे पूछी का है ना कि हमरे गाँव में तो अबहीं अस बिटिया आए नाई रही केहू के यहाँ। बहिनी, तू सिवाने में रोडे पर घूमत हियो। का भा घूमी थ, केहू उठाए ले जाई का? हमरे लोग घर डरपोकनी नाई है कि फौज फक्कड़ लेके चलो। हे, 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 हमरे लोग डरात नाई है, लेकिन हमरे लोग जहाँ जाइत है तहाँ गोल बनाई के जावा जात है कि बातचीत करा जाई तो मन मनसाइन होई। अरे ऐसे जो अकेली तू बाजार जाया करबू ना तो हमरे गाँव के बड़ा लुक्खा लड़कियाँ हैं। का कैली है तोहरे गाँव का लुक्खा लड़की, हमसे दाल नाई गली। ए जीजी, जवान देखात ही नहीं। हमें तो लागत है तुहा अपने सुंदरता पर बड़ा घमंड है हो। काहे ना घमंड रहे, कहूँ तोहरे असही का हमरे में लगबू तू? हे, हे। हे, हे कहि के धीरे हो ना, बताइ दियत हई। का कइ लेबू हो, मरबू सबका? होई दादा, एतना नीक से इनसे पूछे ना कि बहिनी केकरे घरे आहियो। आए तो ही अपने गउँवे में, लेकिन तो बतावत नहीं केकरे घरे आ हई। अरे दादा, बताइ देबू केकरे घरे आ हई तो नजर लाग जाई का? जब एतना परपंच यहाँ कइ डारू हमरे समनवे, तो जाने के बाद तो और परपंच करबू कि केकरे घरे आही। हिया मने तुहा हमरे लोग परपंच ही देखात हई हो। तो काहे हमें टोकियो सब जनी? हे बिटिहनी, बताई तहार चश्मा पावर वाला हुए? जब बोली होती तो का मुँहा बावत हूँ ढाक आयस? अरे वो तुहा देखी के बउले के बउले रह जात रहा। और काहे हमें कहत हू कि पावर का चश्मा लगाए ही, यही लागे हम तुहा आन्हर देखात हई। अपना होबू आन्हर तो सबका जानत हू। अरे हमार बच्चा, तनी मीठ बोलो दादा, सोझ बोले सिखाओ, आने घरे जाए क है। आने घर रहत है कि आपन घर रहत है? बिटियन के बियाह नाई भय रहत है तो सब कहत है आने घरे जाए क है। ओकरे बाद में जैसे बियाह होइ जाए तैसे वही घरा का वही नैहरवा का मनइये कहाँ ला अपने घरे जात ही। हे, तू तो बड़ी माइंड फल्लू लागत हियो। तनी हमसे ढेर इंग्लिश ना झारा, ना अब्बे स्पेलिंग पूछ लेब तुमसे। ये बाऊ लागत है पढ़े लिखे ही। हे बिटिहनी, हे सुनो, तू कै तक पढ़े हियो? बीए सेकंड ईयर हो, काहे? हे तो सुनो बिटिहनी ना, हमरे ठू बिटिया का ट्यूशन पढ़ावा करो। क्यों जिज्जी, अरे जुगुर चल ना बहिनी, अपना ही जुगाड़े में रहा ली। हम कहाँ से तोहरे लड़की का ट्यूशन पढ़ा पाए, 2 महीना करती आ है। अरे तो 2 महीना में एकदम है से पिंगल होइ जाई, बड़ी माइंड फल्लू ही। ए बहिनी, चलो दादा, ना तोहरे बिटिया पढ़ाई है ना बताई है केकरे के यहाँ है। बताई दी केकरे घरे आई तो कुछ लोझा पाए जाबू का हो मोटको? हाय रे बप्पई, अरे तनी जबनिया संभारी के बोलो, तहारे लिहा दिहा नाई खाइत है। हाँ, जान पर इनके बाप का कमाई को खात है। हे, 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 बाप पे ना चढ़ो। हे, कौने चीज के तू इतना घमंड करत हो? घमंड तो रौड़वो को नाई चला रहा। ये दादा, हम ना कोई अन्हर टोकेन, हम तो सोचन जवान जुहान देखात ही, अब गाँव का लुक्खा लफाड़ी लड़के जनते हुआ टोलवा का कितना खराब हैं। तो सोचन लाओ समझाई दी बिटिया कि ना अकेले टहरे घूमे, चाहे वह टोलो के लड़के हैं, चाहे तोहरे टोलो के लड़के हैं, डरात नाई है। अरे दादा, जैसे जान पर तू किरिया खाए हो कि नाई केहू से सोझ बोलबू। कानी कहाँ से फाटी परी तोहरे लोग? अरे लोग नाई फाटी परे न, तू कानी कहाँ से फाटी परी? मने हाँ, हमरे लोग तो अपने गाँव में हई। ढेर परेशान ना रहो, हम नाई बताइब केकरे के यहाँ आया है। हमें खूब पता है, गाँव का मेहरारू बड़ी परपंच ही हुआ थी। हाँ, चलो हो जीजी, चश्मा लिया नाई बताई। चलो हो भौजी, हमरे लोग चलिए, बतावे चाहे ना। वही दादा, बतावे चाहे ना बतावे। जहाँ गउँवा मा निकरेन तहाँ हम वैसे जानी जाबी केकरे घरे आही। हाँ, हाँ, वो तो तोहरे बतिये से लागत है, तू बहुत बड़ी सीआईडी देखात हो। हे, हे, इंग्लिश में हम गरियाए वरियाए ना, बताई दियत हई। सीआईडी कहूँ गाली हुए? होई सकत है दादा तहार कवन। अरे तू तो नंबर 1 का सीआईडी देखात हो, जौन बिचवा में बफैलो यस खड़ी हई। हमें तो लागत है इनके बिटिया उटिया ना ही, ढेरे डरवाए डारत रही हमें। हे बेफलो, के का कही जात है? नाई समझत ही जानो, ठीक है ही नाते बोली थे। हाँ, एक दाई मोटको कही है कि बेफलो कहा थी। बेफैलो माने सीधी साधी औरत। अरे दादा रे, कम से कम बहिनी तू हमें सीधी साधी तो जानत ही। हे, इनके लोग से तो ऐसे बोला लायक है, इंग्लिश लगा लगा चाहे जौन कहो। काव कहू, तनिक जोरे बोलो। अरे काव ये जोरे बोलिहन, इनका सकलिए देखा था कितना नीक बोले वाली हुआ है। तू तो जहाँ खड़ी हो चुपचाप खड़ी रहो, ब्लैक वोमेन। हिया, हिया, हम बउरही ना जानो, ब्लैक मीन्स काला। तू काला कहत हिउ। अरे, ई तो जानत ही। अच्छा, तो ब्लैक मीन्स काला जानी गयू, ओमेन मीन्स? इतना अगर जानी तब जवाबवा दीत तुहा, बकिल तो पकड़ लिहन कि ब्लैक मीन्स काला। हम ही कहियो है कुछ काली वाली है। वुमेन मीन्स औरत, काली सुंदर औरत कहन है तुहा। हिया, हिया, तब हमहू तुहा व्हाइट गरल कहब। व्हाइट के का कही जात है? व्हाइट मीन्स उज्जर, गरल मीन्स लड़की। देखियो जिज्जी, अपने जुगुर छल्ला बहिनी थोड़ा बहुत पढ़े लिखे हैं, यही मारे इनका जवाब दई दी। ये हमरे लोग का कुछ कही है अंग्रेजी मा। नाहीं हो दखिनहा, हम जब नाई कुछ उल्टा सीधा कहत ही तो हम का करब बिटियावा का कहइ जाई। देखो कहिहैं कि बफलो मीन्स सीधी साधी औरत। हाँ, एसे पहिले मोटकी कहे रही तब। अरे तो जाए दियो, का भा, गलती तो ऊपर वाले से होत है। अरे भौजी, ये बड़े दूर का चली बिटिया देखात ही, तुहू का कुछ उल्टा सीधा कहे होइहैं, का जाने लियो। अरे भौजी, केहू का हित नाहीं देखाती बाई बिटिया। अरे तो जहाँ जइहैं वहाँ कूची जइहैं यह चलवा पर। हम जाइत है घरे, दीदी हमार चिंतइहैं कि कहाँ रहि गई, अभी नाहीं आई। हे, तू अपने दीदी इहाँ ही, एकरे मतलब गाँव भर के साली हुआ। साली आधा घरवाली। ये तो बकरी बहिनी केकरे किहाँ आहिउ? तू ही हम्मा कुछ ठीक देखानिउ। हाँ, यही नाते हम्मा बफलो कहिउ है नहीं बहिनी। हमारे जिज्जी, अरे कुछ गरिये दिहे होइहैं, ढेर खुश ना रहो। हमहू किहे लागत बा। या बहिनी, हमरे लोग जात बाटी दादा, तू नाई बतैबू। अब की तू मिलबू तो तुहे बताइब केकरे घरे रहित है। अच्छा बहिनी, अच्छा। का तू बतैबू? अब्बा हम सझवा भरे में थाह लगाइ लेब कि हमरे ही गाँव में आही तो केकरे घरे आही, कहत ही अपने बहिन किहाँ आही। अरे तो बड़ी जानलेवा चीज आही हमरे गाँव मा। ए, तमीज से बोलो, तू जानलेवा हियो। अरे जब तू अपने दीदी इहाँ आहिउ तो गाँव भरे का साली हो तो तू जानलेवा हियो कि हम तो अपने गाँव का बहिन बिटिया होई सबके। चलो मिलो तो अगले बार तहार खबर ली, तू बहुत बोलत हियो। हाँ तो है।